ये दखिनही कहाँ बाटे रे? हाँ, मने तुहाँ जमीन निकल गया या आसमान, तब न सेरी तैयार वार यार वार, अबहिन तक तू भेटानी नहीं, कहाँ चली गई ततई? हाँ, किन किन त तोहर गोड़ बाटे ही, गोड़े चलत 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 तू कहाँ पहुँची गई हो? हाँ, हमने तुमको दिल ये दे दिया, ये भी न पूछा कौन हो तुम। अरे त अब से पूछ लिया, अब से। देखाव, हम तुहैं आपन परिचय दीत बाटे, परिचय। हम हुई बीरेंदरी, जानत हा, मुनि राम के बेटवा, अउरी तब गंगा राम के बिटिया के बेटवा, जौन जेकर नउआ बाटे रूपमती, रूपमती। जे हमारी माई इतनी स्पेशल, हमार दादा इतना स्पेशल, त बेटवा काहे ना रहा स्पेशल? हे दखिनहा, दखिनहा, देखा, देखा, तोहर मनसेधू होई, तोहरे सपना के राजकुमार होई। मने दादा, दादा, यही जाड़ी मा सब पहिने रहती बाटे स्वेटर, आ हम तुहे आपन बॉडी देखावे खातिर देखा, खाली बंडी भर पहिने हयन। देखा हम केतना हट्टा कट्टा हयन, देखा तनी के भरी। नहीं तो जानत ही बाटे, जब तोहारी मरद इतना नीक सूखी बाटा, हालदी बाटा, हालदी, त तुहे कौन जरूरी है दूसरे का ढूढ़े का? नहीं तो हो दखिनहा। बोला हो, बोला हमार रनिया, काहे न बोलती हमार धनिया? बोला, बोला, बोला। देखा, हम सुन्नर हयन कि नहीं? सुन्नर ही हयनी। का से मरद तू कब पावा? लेकिन अब पावे अब हेरे का जरूरत ही का, जब हम तोहरे पास ही हयनी। जब मैं हूँ तेरे पास तो तुझे है किसकी और तलाश। दखिनहिया, ये का करत है? हाँ? इतना बड़ा कैंची लइका करत का है, हम नहीं समझ पाईती है। ते हमरे लगा काहे ताने है, काहे ताने है? मारे चाहत है, मारे का प्लानिंग किया बाटे का हम मैं? अच्छा ठीक ही है, कैले, कैले अपने दिला का ठंडक, वही जा तोरे दिला का तसल्ली, मान ले हम, मान ले, मान ले, तबे तोका तसल्ली होई, तबे तोरे जेरा का ना ठंडक पहुँची। मार ले हम, आज मार ले, आज जाने से मार ले, चाहे हमारी इस गटैया छपक दे, हम कुछ नहीं बोलब। तू कबो कबो भुलाई जात बाटा मस्तिया मस्ती मा कि तुमसे हम बहुत गुस्सा हयन, गुस्सा नहीं हयन, बल्कि तुमसे हम बहुत ज्यादा नफरत करीत बाटे। त हम ये आस पास भटके का तू कोशिश ना करा करो, नहीं त कहियो जाने से हाथ धोए बैठबो सही मा, भले हम जेली में जाए के पड़ी। इतना इतना खबर सुने के मिलत बाटे, हो मेहररुआ मर्द के मार दीस, हो मेहररुआ मर्द के मार दीस। अब एक ठो हमरे मरद है दादा। का तोरे कहे के मतलब का बाटे? हमें मारे चाहते है, तहू मारे चाहते है हमें, हाँ? जैसा कुल मारे हैं, अरे तब मार देबू जहिया वहिया जेल में जाबू, अब वहीं में जिंदगी कट जाई, लेकिन आजाद होए नहीं पैबू, जानी जाओ, हाँ, नहीं तो लड़का के जिंदगी खराब कर देबू तू। शुक्र मनावा, वह मेहररुअन घतन हम नहीं बाटे नी, नहीं तो जवन कर्म हो तू हमरे संगरिया कर चुका बाटे हो ना, तुम्हें तो एक दुई मौत नहीं बल्कि हजारन मौत मरे के चाही, लेकिन हम मारब नहीं, अपन हाथ गंदा नहीं करब। जा यहाँ से, चल, भागी जा, हमरे लगे भूले भटके से भी आए ना जाए, नाई त याद ही रख्यो, तोहरे संगरिया हम का हसरिया करबे। और हाँ, ई हमेशा याद ही रख्यो, तुमसे हमें कौनो मोहब्बत नहीं बाटे, बल्कि नफरत ही बाटे। लेकिन दखिनाही, हम त तोका मनावे के कोशिश करी थी, कबले नाराजी रहबू? माफी मांगी थे तुमसे, माफी। कहिया से तुमसे माफी मांगी थे, जिंदगी में कब्बा माफ करबू कि नाई? तोहरे माफी का डारी का माटी के तेल माचिस का तीली छुआई दी, जरी जा वही जरी। हाँ, नहीं त भाग का चला जाए ना, जानी जाए। हमरे लगा ना आओ, डर लागत बाटा डैरी। रुकी जा, हम जाई थरिया, मने देखा ले हाल, अपने मर्दा का मार देबू त विधवा नहीं होई जाबू, हाँ? उछिन काटा नहीं त, नास मिटू नहीं त, तू भगती माई तरिया समेटे। भाग के चला जा, नहीं त मार देबा बाबू, बुबुन उबुन फूट उठी जाई, हाँ, नहीं त। दाई जरू कई पूती मारी हमार जिंदगी खराब कई का बैठा है, तब नहीं, यहाँ हमसे डरी लागत है बहिनी। भाग के चला जा, चला जा, हमरे आँखी खजूरा दोबारा आयो ना, नहीं जानी जायो। ये बहिनी लोग, भैया लोग, कहे रहे ना आज त मनाई लेब 100%, लेकिन जहाँ तक के अगर गुस्सा देख के लागत है, तनिक दिन और मेहनत करे के पड़ी। ये माने वाली 500 हुआ है ना, इतने जल्दी त नाई मानी चाहिए। अरे माने कैसे? अगर केहू के मरद, अब वो अगर जगहिया कौनो दूसरे मेहरारू कताई दिया है, त का होई? हमहू से भा बाटे गलती, गलती होई गा बाटे, अब पाप होई गा बाटे, त सुधार करे के पड़ी, लेकिन ई मेहरारू माफ करे के नाव नाई लेती है, नाई माफ करी, नाई लागती है जिंदगी हम कबो। या दुद्दू मेहरारू राखी राखी आइन है आज हमसे माफी मांगे। अब हमहू दुई मरद राखी त हम माफ कर पाई है, हैं? इनसे देखी ना जाई। मेहररुआ करे त गुनाह, आ मर्दा करे त अय्यासी, हैं? आवे, आवे या दोबारा हमरे लगे आवे। अगर ये आई गए दोबारा हमरे लगे ना, त इनका ऐसन ही हसरी करब, ऐसन हसरी करब ना कि इनका रुहिया तक कापी जाई। हाँ। सती सावित्री बन के रहो, त एन्हे लागत ही बाटे, बस करो, सती सावित्री है, भोली भाली हमारी मेहररुआ, ई नाई जानत है। वफादारी मनई वही के लिए होती है, जवन सामने के मनई वफादारी है। ए दखिनाही, दखिनाही, कहाँ बाटे? हाँ जीजी, आइत बाटे। चूरा कुटाए है चूरा, जाई के निकाल लाई यही में 2 किलो, लइका जाए के बाटे हमरे सखी कइ दिए। काहे नहीं सुनत बाटे रे घघवा, काहे नहीं सुनत बाटे? ले ले ले, ले ढकियावा, आ जाई का निकाल ला रे, ले ले ले, काहे नहीं सुनत बाटे? ए देखा बहिनी, देखा घाघ बनिया, घाघ बनी ठाड़िया। काहे ना सुनत रे मन बड़वा, काहे ना सुनत है? आय, अब दखिनैया होती, दन नशा सुना होती तू। तू तो अखियाई करती बाटी, मने बुढ़वा के बातें नहीं सुन सकती हो। पहिले एक बात बताई दे, दादी जे चुरवा कुटाई के रखी है, तो दादी जाए के मांगो, हम काहे निकाल के लाई? और एक बात तू और बताई दे, हम तंग न करवाई, जानी मेरे का तू हमसे बोलती है। बड़की मम्मी हमें कुछ कहती है, प्यार से बिटिया, बिटिया कह का कहती है, आ तू रिया, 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 रिया आवती है, हमार माई बई हो। हाँ? चलिए जाए बुआ, नहीं जान जाए, मार के तोर बत्तीसी अंग तोड़ के पाए। नहीं जब दखिना काकी के भलाई बाबा तोहार इज्जत बघारी का रखती हैं। कौने नौकर से तू कमी है हमरे घर में हो, त नौकर रहबू। ई हमार घर हुआ, हमरा भाई घर हुआ, हमन का पैदाइश है। तोरे घर हुआ रे, तोर माई यहीं अला के तोका जन्म दिया बाटे। या नहीं तो ना तोहरे बापे का ही घर द्वार हुआ, ना तोहरे माई का, ना तोहारी, ना हुई घुघटाई का है। तोहरे लोग अराई या पराई हुआ, जानियो? आई हो हमरे घर में बस, बस अढ़ा डरे हयू। तो जवनी कही थे तवनी करो, नहीं तो फिर जानी जाई, जानी तू का बघारा भी अच्छे से, आ तोहरे दखिना का के का। जवन बची कुछ इज्जत है ना, कुलिन का धजिया उड़ाई के हम रख दिया भाई, नहीं तो जवनी कही थे तवने भर करिया, वैसे आगे ना बढ़ो, नहीं तो फिर तू का जनबू, तुम्हारी दखिना काकी का जनी है। या बहिनी लोग, भैया लोग, हमार काकी कहे हईन, कहे हईन, सन मनइन का मुँहे ना लागब, जेकर ना बात सही रहे, आ ना थू थू नी। हाँ, नहीं तो थोबड़ा घतन थोबड़ा नहीं आई है हम्मे, आडर ही दिया। जाए का वहीं जवन मना कहे तवनी करो, चूरा छीट दिया, बोई दिया, बांट दिया, हमसे नहीं कौनो लेना देना है। आ या तो दादी से मांगा, या तो चोरी कर लिया। अरे चुरका, कहाँ जाती बाटी हो? नहीं रुकी। काकी, काकी, ये देखो काकी का करती है, चंपा कली बुआ के कमर परवा उखाड़ती है काकी। अरे अलिलाती बाटे तो ना कस के नहीं पकड़े हन, अलिलाती है, ये जैसे लागती बाटे तोहरे बरवा निचवा लिया हन। देखा ये बहिनी लोग, भैया लोग, कितनी मक्कारी हो, कितनी कलाकारी है, नौटंकी बजावा, ऐसन चिल्लाती है जैसे लागत है का मारी थी हम सोटा लाई काई। कही थे हमार बात सुन लियो, जन ये अलिलाती हो ना, नहीं ते बस सही में हम बरवा तोहरा असली में उखाड़ लिया कसी काई। हाँ, वही लगे मुड़े का कुली बारी झरी जाई, झरी। ले ले ढकियावा, आ चुपाई मार का जाए का चुरवा ले आवा। अब ही नी खुशी हन, खुशी के मारा तुमसे बोली थी, जो हमरे रिसी लागी ना, तब इन बरवा पकड़े भरे हन। उठाए के चुरके पकड़ के फनी नाई जाए के गिरबो वही दखिनैया के गोदी में। काकी खेलई है लड़का घतन तुम्हें फिर। हाँ? या काकी, काकी हो या देखा बुआ का करती है काकी, हमार बरवा उखारती है काकी। ना आई है तोहारी काकी, तोहारी काकी का तो अन्ना करूँ है, तो कति तौरी दौरी आई है। अरे काकी का तब तू भरोसा कइ के बैठी, हम केहू भरोसा नहीं करते हैं। देखा कतनी खुश है न मगन है नहीं, ये नहीं तो ना माई भरोसा करी ना बाप पे भरोसा करी अपनी, तब बैठ के आराम से खाई थी बाटा। आ तू काकी भरोसा करती है? तोहर काकी का तुहे पैदा किया है? क्या कहत बाटा ना यही है उनका काकी? क्या कहत बाटा है? या झटारा तू कहती हो का हो? या काकी, काकी या, या बुआ हमार बरवा उखारी है काकी। ऐसन मेर का उखारत रही जैसा लागत है दुश्मन का पकड़े रही अपने दुश्मन ही का। दुश्मनवन न्याय तो हमरे साथे बर्ताव करती हैं काकी। देखा भौजी, हम कुछ नहीं करे रहन, ऐसा खाली मामूली सा छुए रहन बरवा या करी। हमें का पता रहत इतनी बड़ी नौटंकी बाजी है, इतना बड़ा ड्रामा क्रिएट कई थी। या भौजी, हम कुछ नहीं कहे हैं, हम तो खाली कहते रहे ढकिया भीतरी रखिया, लेकिन ये बिटिया नहीं सुनती नहीं है, काम बड़ी मन बड़ी है भौजी, बड़ी मन बड़ी है, का हम बताई तुमसे। झूठ बोलती है काकी है। तुम्हें का लागती है? तोरे फेंके से हम तोरे भरोसा कइले बा? हाँ? बड़ी बड़ी जौन फेंकती है, हाकत रात यार वखती। तोरे घतन फेंकू इंसान हम कहूँ देखे नहीं रहन। और हाँ, अगर फुलगेना कलुआ के पीछे तू परियो ना तो तोहारी हाथ हीस काट दिया भाई। वही लागे ना रही बासी ना बाजी बांसुरी लूलो। आगी लगे जाए, जा रे, जा, जा रे। जब तक नहीं बोली तो बाटा तब तक है भारी। ए भौजाई, तू हमारी कस्ता धरता नहीं भय बाटी हो। बड़ी आयो तलिया दिया नहीं खाई थी बाटा है। हाँ, भाईवा तो हमार रवा रवा जी तोहरिया के रखता ही नहीं है। आ दूसर दूसर मेरा से बतुआत या बियाह करत है, घरन तक ले आवत बाटा। आ तू क्या का रुआब देखावत हो, किया का? उहे माई आ बाबूजी आ भौजाइयन ना तोहार साथ दिए, और का तोहार साथ दिया थी ना घरा में। देखते हैं, अगर उनके लोग सथवा ना दियथिन, त देखते हैं तोहारी का हसरिया होत है। अरे तो हाँ बादरनु, यह बात ये हमार सुन लिया कान खोली का। तोहारी माई, तोहारी भाई, तोहार भौजाई, सब जनी जहाँ हमार ठुकराई दी हैं, तब हम काहे खाए ले जाबे जानी? ऊपर वाला हमें दिया बाटा हुनारी। नाई खाए के बाटा मैं चूरा पानी, नाई खाए के बाटा। लाई ला चूरा भूजा, आ तो लोग चबाई लिया। हाँ, छांछा बीस का तोहरे लोग जरी बाटियो, चूरा चोरी चोरी चोरावे के परत बाटा हमार अम्मा जवनी है। भौजयन के लिए फ्री, बिटियवन के लिए ताला मारे रहती हैं हरुआ खाती। ये काकी पिराती है। जा हमार बिटिया, जा भीतरी तू लेटा। अब देखा बूढ़ा के बलाई तब उनका देखा दुर्दशा बिगड़वाई के बाटा नीक का। अच्छा से उनका करम न बनाई दिहन तक कहीं है। बतारी करा नहीं त मारी का हमरे बिटिया करवाई दिही है। जा तू, जाई हक जाई गैया खरती तनी भर घसिया लाई आई, ओके बाद हम लौट के आई था, फिर बूढ़ा से वरहनवा दीती है, ठीक है? हाँ काकी ठीक है, लेकिन काकी जल्दी आयो, हम्मा चंपा कली बुआ से बहुत डर लागत है, हम्मा इतना डर लागत है, हम्मा लागत है कि हम्मा चुप्पे से हम्मा मार दी है जान से। नहीं, नहीं डरायो ना, वो जान से मार दिया तो उनका जिंदा रहिए, जीवित रहिए, वो ना मार दे उनका परान डरी आई जाई, आत्मा ऐसा कूदे उनका बहरे आई का। या दखिनहा, दखिनहा, I love you। या दखिनहा, देखा तोहर खातिर खिला खिला गुलाब, गौवा भर में ढूंढेन, तब जाके जगह ही मिला, तब तोहर खातिर लइके आ हानि। ले अब त माफ कइ दे दादा, आय, केतना तू नाराजी रहबू अपने मर्दे से, मर्दे से इतना नाई के नाराजी रहती बाटे। लिया, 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 जल्दी से लिया, स्वीकार करो जल्दी से। बोला दखिनहा, बोला, स्वीकार करा फुलवा। एतने मेहनत से तुरंत सोचाओ, सोचाओ, केहू के मर्द कबो केहू के फूली लाइके दियत है, नाई दियत है। भौजाई लोगन से पूछ लो, उनका लोगन के मर्द लोगन नाई लाइके दिया वही है। दिया भौजी, दिया भैया लोग फूल तोहरे लोगन के नाई दिया वही है फूल। अरे हम अपने मेहरारू का फूल के जैसे मानी थी है। हाँ, हाँ, तो देखाती बाटे। फूल घतनी मानत है, एक नाता तो मसल के रख दिया थी बाटे। ये तना नहीं हमार जीजी, ये फूल घतन तो हमरे दखिनाही के मानती है। यही के नाते हमरे दखिनाही के हमेशा मुरझुआई देते हैं। ए भौजाई लोगे, हम फूल घतनी मानित है, एके मतलब ई ना है कि तोहरे लोग गलत गलत मतलब निकरबू। भौजाई लोगे, कायदे में रहबू तब फायदे में रहबू, जानी चाहे आओ। वाह मुँह बउनू दहिजरू के पूत वाह, आ मेहरारू के अपने परपोज करा फूल दिया वाह। कबो नहीं सोचाओ कि बहिनिया का घटा का नहीं घटा, बहिनिया खातिर कुछ ले आई चॉकलेट वॉकलेट, खाली मेहरारू बिलगाती अनके निगहिया में। अरे खाली फुलवा काहे लायो? अंगूठी अंगूठी लेके आवे की रहा, हर बार लेके आवे की रहा, सोना का है। बतिया त चंपा कलिया ठीका कहती है, ए हमार अर्धांगनी, भुलाई गयन, लेकिन तू टेंशन लियो ना, अब की तुहा हम ना अंगूठी देब, अंगूठी वो हीरा का है, खाली हम कमाई जाई देब बम्बई, तुहा खातिर बम्बई से 20 कैरेट या त 22 कैरेट का है, हारी लइके आइब, हारी 2 तोला का, ठीक है, अभी त माफ कइ दिया, इतना केहू के मर्द दिया 2 तोला माने कि 2-2.5 लाख रुपया। तोहार 2 तोला, 4 तोला लइके जाए के अपने माई लोगन के, अपने नानी लोगन के। तरसिहन हम, तरसिहन, तुहे का लागत हम तरसिहन हो? चला जाया ना, मार दबई लागे, भुभुन फूटी जाई। जाबी त नहीं हमार रानिया, जब तक तू कबूल ना करबू तब तक हम जाबी नहीं। हाँ, हाँ, तुहे भरे के परी। बोला कबूली है? ऐसा तू मनबऊ नहीं। ए सासू अम्मा, सासू अम्मा, ये देखा हम परेशान करत हैं। कवन वो परेशान करत हमरे पतोहिया का, कौने के नहीं डर बाटे? आय, मार कल का भुभुन फोड़ दी हम। हे मुँह बउनू, तू हुआ हो? हमें तो लगता दूसर हुआ, कबाइली हुआ परेशान करत है हमरे पतोहिया का। लेकिन तू है, तू है तो हमारी ये जरा काटे मार दे लगे बुबुन उबुन जाए फूट। ये जमीनिया पर जाओ तू सूत, ये और कुछ नहीं। हे अम्मा देख, परेशान ना कर, हम तोरे पतोहिया करी थिया परपोज। अम्मा अगर हाँ हाँ भर दी तो तोर पतोहिया हमसे राजी हो जाई, राजी। हमसे और गुस्सा नहीं रही, हम कई दी माफ। करत रहा तू लगातार पाप, आ तुहे हम कई दी माफ। देखा सपना, कबो न हम तोहार हुअबे अपना, जाना। अब तू उठ जाओ, नहीं तो ही मुंगरवा से बहाई का मुंगरा जब मार दिहन तो ही लागे बहराई जाबो यहीं। ना उठे रे, ना उठे, हाँ? का चाहता मारी? रुकी जाओ, मन बड़ाऊ तू ऐसा मनबऊ नहीं, रुकी जाओ। ये बहिन फुलवा तू लियो लाए, आ हमें भागई दियो, नहीं तो अम्मा खाते लगी गयन, तब बिहान का तुहे हम हरवा अंगूठिया कहाँ से लाई के दिया, जो हमारे हड्डी पसली टूटी जाई। ये हमारा अर्धांगिनी, I love you। का फेंकत हवा? हाँ? का फेंकत है? इतना मेहनत से तुम्हार बाबा तूर के लइके आ गाँव भरे हमई के हियरी कर। आ तू फेंकत ही ऐसा लागत बाटे सब फ्री फोकट में आए हम, मेहनत नहीं लागत, जंगल नहीं लागे। अरे बहिन फेंके हन फुलवा, अब की तुहे ना फेंकन तक कया, कया कि का कह रही भौजैया। हमरे मामला में टांगी ना अड़ावो, नहीं तुम्हारी टांगी ऐसन जगह ही तोरे बिना जहाँ से डॉक्टर हो ना ज्वाइंट कर पाई, जानियो। बनवरिया का अम्मा, या बनवरिया का अम्मा, कहाँ बाटे रे? कहाँ है रे? नहीं बिलगात है, कौनो नहीं बिलगात है तना ने। हाँ, नहीं तो दोपहर होई गा है, देखत है बहिनी खुल खुल होई गा है दीनी। आ इनके लोग या बहिन तक हम चाह पानी नहीं दी हैं। अरे हम सबेरे चला जाई थे अंते, त दोपहर ले त नाश्ता दिए के चाही ना। रोटिया दे दे चार ठो बनाई का। हाँ, नाहीं त सुखा लिया के तरकारिया भूज दिया, लेकिन नाहीं इनका लोगन के बिलगात है, इनका लोगन के लागत ही है बुढ़वा जवान ही है, बुढ़वा के बल है, बल भर भरी का। तनिका हमरा बारे में धरा त सोचते ही नाहीं है, सोचे के चाही नाहीं कि बूढ़ पुरनिया होई गहन, खा पिए भी नाहीं त बलि कहाँ से लागी? अरे सोचा, सोचा नाहीं, जहिया आँख मून लिहन ना, वहिया तोहरे लोग तरस जाबू हर एक चीज का, न अनाज बोए पैबू, बैठाए पैबू, और ना ही कौनो सामान लाए पैबू कहूँ से, और ना पैसा कमाए जाए पैबू। बेटवा त लायक है नाहीं तोहारी रूपमती, आ तुहू है ना लायक कहूँ का। बुढ़वा के सहारा लिया के चाही, बुढ़वा कमात है त बुढ़वा खाए पिए के दिया के चाही, लेकिन ई नाहीं, तोहरे लोग त अपने मगनी रहत है, त रहो मगनी रहो, भूखा प्यासे मारब हम्मे, जहिया मरि गएन वहिया हाय हाय करबू, कहबू हाय हमार बुढ़वा, अब तू नाहीं है त किया हम्मे खाए के दी, किया हम्मे पैसवा दी कमाई के। सही मा रूपमतिया कही त भागी जाब, अब्बे हम लौटी जाब, लौटी। अगर ते नाहीं दिहे लायक हम्मे ना, त सही मा हम चला जाब। दई दे, दई दे हम्मे हजनिया कुछ दई दे खाए पिए का, भूख लागे, भूख के मारे पेटवा हमारे ऐंठत है। अगर नाहीं देबू एक बेरी घर से निकल गया ना, त दोबारा आइबी नाहीं लौटी के। हाँ, नाहीं त जानत है तोहरे लोग मारी हमारी करिया जा झाझरे कई दिया है। इतना परेशान ही त गाँवे का मनई नाहीं करत हैं, जौन हमेशा नजर रखे रहते हैं हमारा निपिए। जितना परेशान बहिनी घर का मनई कर डारत हैं। यहू लड़का पड़ के हमेशा चिल्लात रहती हैं, हर वक्त रोवती रहती हैं। ये नाहीं तब और ही नाहीं है जिंदगी में कुछ करिया का ना, खाली लड़का से मारब तोहरे लोग। ठीक है, जब नाहीं आइबू त नाहीं आवो। अभी आइबा ना किया रूपमती, कही तहा बुढ़ऊ टुढ़ऊ, अगर आई गई तो तोहर भड़नसिया छेद देबै। आ नाहीं तो जाइत है हम। अब तोहरे लोग अपन खाना पानी सियावा वहीं रख के। बेचारी, तुहें देख के हमें तरस आवत है। तुहें खातिर हम मंगाई दी का कुछ खाबू हो? चटकीला का बूढ़ा, तू यहाँ का करती हो? अरे हम यहाँ का करबै? बुढ़ऊ तोहरे नाते हम यहाँ आइत बाटा, नहीं तोहर पतोह जौनी मेर के हई ना, हम तोहरे घरे भूले भटके नहीं आई। तोहर पतोह मारी हमरे खेता का पूरा सत्यानाश कई दिया बाटी, सत्यानाश। पूरा गोभी हमार उच्छिन कई दिया है। तोहर पतोह आ तोहरी बूढ़ा, इनके दुन जनी कमाई नाई है, बहुत में है। ई की नाते हम तुमसे कही थी बाटे, इनके लोगन के चक्कर में पड़बऊ, तब बुढ़ापा तोहर नीका नीका नाई गुजरे वाला है। तब भूला भटके आयु काहे तू? हमें नाई समझ में आवत है। हमार पतोह कौन मेरिया, हमार मेहरारू कौन मेरिया, हमें ना समझाओ, हमें अच्छे तरीके से मालूम बाटे। आ तू है, ई कुल बताए बगैर ना जरूरत ही नाई है। सुने है यानी हमार पतोहिया भले तोहर गोभिया उच्छिन किया है, तू तो हमार गोभिया उच्छिन किया आयु। आए पतवा वाला भी ना हमार गठिया नहीं परा रहा नीक का, फुलवा नहीं बना रहा। पढ़ाइन, पढ़ाइन तोहर पतोहिया तोहर मेहररुआ मिलके तुहें पाटी पढ़ाइन। हर वखत, हर वखत नफरत भरती रहती हमरा प्रति तोहरा दिमागिया मा। तू ही बताओ बनवारी का पापा, केहू के पसंद करब गुनाह है का? अगर गुनाह है तो हम गुनाह करबै। हाँ, त जेका पसंद करत है ओकरे लगे जाओ, तू हमरे लगा का करे का आई है? हाँ, नहीं त अब हमार मेहररुआ देख ली त गलत समझी। हाँ, चार रोज खरती हम्मे, हमेशा हमेशा के लिए भूल जाई, भूल, ना खाबे दी, ना पानी दी, हर वखत गरियाई। तुहें पता है 4 दिन में कितना घंटा हुआ था, कितना मिनट हुआ था, कितना सेकंड हुआ था? हाँ, नहीं तब जाओ, जाओ, यहाँ से चली जाओ, नहीं जानती नहीं बाटी, हमार पतोहिया देख ली तो जाई के हमरे मेहररुआ से कह दी, हमार मेहररुआ देख ली तो हमार भरता बनाई दी। लेकिन बनवरिया का पापा, कब त हमारी फीलिंग समझाओ। या बनवरिया का पापा, हम का महसूस करी थी तुहरा लिए? तू का महसूस करत या का नहीं, ओसे हमें का लेना देना बाटे? हमरे मेहरारू ही, हमरे लड़िका पर के, हमरे नाती पोता ही, पतोह ही, बिटिया ही, और हमें का चाही जिंदगी में? खेत बारी, घर दुआर बाटे। चला हटा, बराई में की हटा, मैं जाई दी। भला जाती कहाँ है बनवारी का पापा? कहाँ जाते? हमहू चली का तोरे साथे? नहीं, नहीं, हमरे साथे आयो ना, हम जाइत बाटा खेते। अगर हमरे साथे आइबू, तो फिर जानती नाई, बवाल होई जाई। कवने खेते जात हो गोभिया के? चला हमहू चलबाए। अबहिन उच्छिन की है हमार गोभी घर। अब का चाहती है? सफा चट करे चाहती है, कुल का? हैं? हमरे पीछे आयो ना, ना फिर जान जायो। इतना बुढ़िया सुबेरे सुबेरे खा बिना दई के हमार दिमाग खराब किया है। हे बनवरिया का पापा, दोपहर है, दोपहर। अरे वह चाहे साँझ हुए, चाहे सुबेर हुए, चाहे दोपहर हुए, हाँ नहीं तो हमरे पीछे आया ना। दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे, तुझ में बसी है मेरी जान, हाय मैं तेरे पे कुर्बान, मुझको बना लो अपनी जान, हाय मैं तेरे पे कुर्बान। रुका बनवारी के पापा, रुका, ये देखा कितने हाली हाली भागत हैं, ये देखा, आई थे हमहू तोहरे पीछे पीछे। लिया बहिनी लिया, यक्का घरी जाए इनका गोड़वा घराटी हिट्टा। जा घरे रुकबे नहीं करबाओ, 2 मिनट तक तुमसे सबर होती नहीं। खावी जब तक निकारा तब तक ये फुर्र होई जाते हैं, फुर्र। या नहीं तो पता नहीं कौन दुनिया मगन रहते हैं। जाओ, आयो ना घरे, आयो ना। हाँ, नहीं तो दिया बिना दोबारा तो हम खावी निकारी का। जैसा लइके आवा थरिया भर के खाना, वैसा यहाँ होइ जाते हैं बेगाना। जरे जाए, निकाल के इतना मेहनत से गरमाए वरमाए के लइके आए रहन, जानत है चूल्हा पे खाना बनत बाटे, ठंडी इतना महीना की खाना ठंडाई जाता है, लेकिन न तो गरमावत ही रहन, कहे हम लइके आई थे, लेकिन ये पर्र पर्र बोल लीन है दो चार बोली, ओके बाद फुर्र होई गा है। आया ना लौट के घर यहाँ, जायो जहाँ वहीं जायो, वहीं खायो। यहाँ ठंडी महीना कपड़ा तपा स्वेटर पहना, चाहे रजाई में घुसरा रहा, तब ठंडी मारी कुल लागती है। लेकिन यन्हे जलन छिटकत है, घूमत है ऐसा बिना स्वेटर, बिना शॉल के। बहिनी हमार मनइवा ना टोपिया नाई लगावत ही ठंडिया में, टोपिया लगावे, दस्तनवा पहिने त हथवो बचाए और कनवो बचाए, लेकिन नाई लगावते। अरे अब का बताई, जियरा का झंझट कई का बैठा है, बवाल भा है, बवाल। ला रे पतोहिया, ला पनिया ला। हाँ, ये नाई खइया त का हमरा मुँह पेट नाई, अब गरमा हन खाबो त ही लगता हम खाई लेबै। है नहीं त बहिनी लोग, भैया लोग जानत है, ठंडिया में ठंडा खनवा नाई सरकती है। जात करेजवा रोजवा एकदम ठंड होइ जाती बाटे। हैं, करेजवा ठरी जात है, ठरी। का बा सासू अम्मा, बाबूजी कहाँ गए हैं? देखाती नाई हैं। अरे देखइया कैसे रे पतोहिया, देखइया कैसे? निकली गया, मरी गया, तही चुरुक पूछ चले गए। हाँ नहीं त मन लाओ, खइया पिए नाई, जांगर बल नाई लगी त कहिया देखा मुनि राम। तोहरे जांगरी बल अब रह नाई गए, तोहरी मेहरारू तुम्हें खा भी न देती। हमेशा हमरे बापे के गरियाई हैं, गंगाराम का बिटिया, गंगाराम का बिटिया, या सुबह से हर वक्त गरियावती हैं। अच्छा खाबे लइके आवे त फुर्र होई जाती हैं। कौनो बात नहीं सासू अम्मा, अब जब गरम किया आई त खाई ले, तो ही खाई। और नहीं त कावन न मल्लाऊ खमा गोरब, नया गोरब, भगवती माई समेट का लइका जाए। जरा का झंझट बवाली, खाली मनावे हमारी होई गा है, और ई लड़का पर के तब भई किया है। ए हमारे प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, तो कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो। 2026 आप सबका निका निका गुजराए। बहिनी लोग, भैया लोग, हमारे चैनल के सब्सक्राइब कर दियो, वीडियो का लाइक कर दियो, और हाँ, आप सब सपोर्ट करो, और चैनल के सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन दबाई दो, प्यारा प्यारा कमेंट करे के ना भुलायो, ठीक है? हे अम्मा, हे अम्मा, हम कहती रहन आज हमहू आ जीजी, आ दखिनाही चली जाई बाजारिया। जाबू अम्मा, अगर जाए को तो है ना सासू अम्मा, तो चली जाओ, आ ना जाए को तो हमन का दे दो रुपया, हमरे चाही, कल आई बाजारिया, ठीक है? नहीं, नहीं बिटिया लगे, सब जनी बजरिया जब चली जाबू, तब तो हमार बिटिया वे डेहरी में डंडा कई दी हैं, ये नहीं तो। तुम्हें का लागत है, अकेले हम घर रखाए पाइब? नहीं रखाए पाइब। जानत ही हो ओन्हरे कवनी किसिम का हई। डेहरी में डंडा जब कई दी ना, तो अक्के बैग 2 कुंतल चाउर गहूँ गायब होई जाई। बतिया तो तोहार ठीक है सासू अम्मा, तोहार बिटिया सुबेरवे आज हमरे फुलगेना का धमकावत ही रही। कहत रही ढकिया भर का जाए के चूरा लइया, नहीं तो हम तोका मार देबै। अम्मा का ना बतायू, कवनी रही कवनी, चंपा कलिया रही, बसंतवा रही। बताई दिया, वती बिटिया वही लगता मार देता उनका लगन का फियाजा डारी आई जाते बाहर। नहीं, नहीं सासू अम्मा, ऐसा नहीं करे के चाहिए, हुआ तो तोहार बिटिया। बिटिया? का पतोहिया मजाक करत हिये? बिटिया नाई मनहरिये, जेरा के जंजाल बनी के हमार पैदा भय बाटी। यतना सतावत ही हम, यतना सतावत ही हम, मौका पावे त घर मा डाका डार दिए। जवन बचल कुचल बाटइ ना सर सामान, उहो चोराई के ओन्हरे बेच बिखिनी दिए। ए सासू अम्मा, कउनो बात ही नहीं, तू टेंशन लियाव ना। हमरे जाई थे बजरिया, हमहू जीजी चली जाई थे, बाटा दखिनाही रही, अब तू रहा, फुलगेना हैया है, सब जनी रखायो घरी का, ज्यादा टाइम लागी नहीं। हाँ, वही जाई का शॉपिंग वॉपिंग ना करे लागे, टाइम तो लगाई लेबू, माजर बिताई देबू। जानत ही बाटी ना, हम अकेले संभाल नहीं पाइब घरा, एक तो देखत ही ठंडी महीना है। हाँ, ठंडी तो है सासू अम्मा। तनी का स्वेटर साली पहिन लिया, ओढ़ लिया, तब जाया, ऐसा ना जाया फैशन झारे खाती, हम अटकाओ ये। तो केका देखावे खाती कुल पहिने ओढ़े आई हो? हैं, केका देखावे खाती छाम के चल ला, पंजाबी सूट पहिन के घूमती हो? ए सासू अम्मा, घर में रखा रहा, अब कहन रखा है, तब पहिने की चाही। तू है सासू अम्मा, देखा सड़िया पहिने रही तो पेटवा वेटवा देखात है, ना तो जाड़ लागत है। ये अम्मा पूरा मुनान है, लेकिन ना तो पहिन लिया सासू अम्मा, ऊपर से स्वेटर पहिन लेबे तो टेंशन ना ले, फैशन नहीं देखावे जाबे। हाँ तो जाबा ना किया, अगर फैशन देखावे चलियो त तोहरे लगन के मार हम मुआई दिया बन। ये जीजी, ऐसा जावा जावा जाई, कौन कहीं बूढ़ा यहाँ बजरिया में देखा है कि हमरे का पहिन के जाई था, का नहीं। सही कहती बाटू, लेकिन ये बहिन हमें हाँ मिलाई दिया, नहीं तो बुढ़िया जाई ना दी बजरिया। अगर कहबो करी कि जा बजरिया तो पैसा है ना दी, अब बगैर पैसा का बजरिया जाए कौन फायदा है? बात तो तू करेक्ट करती है हमार जीजी। का भैया, आ? का तोहन का मुड़ा में लकवा मारी गा का? कौनी मेर का मुड़वा झुकाया है हो? का फुसुर फुसुर बतुआती है, बूढ़ा का चकमा दिया चाहती हो? या पतुआ रानी लोगे, ध्यान से हमार बात सुन लियो। तोरे लोगन के ना हम चकमा फंसे वाली बाटन नहीं। हाँ, गंगाराम के बिटिया रूपमती ना इतने आसानी से केहू के चंगुल में फंसती नहीं, केहू के जाली में। अरे कुछ नहीं सासू अम्मा, पैसा दे दे जइहें, स्वेटर साल पहिन के जइहें, कैसे नहीं जइहें, जाड़ी लग जाई तो बाद का परेशान क्या हुई? हाँ रे पतोहिया, तई समझाओ, समझाए अन्हन के, अन्हन के नहीं समझ में आवती है। एकरे कितना समझदार बनाओ, बनाओ, हमार दखिनाही पतोहिया कितनी समझदारी है। घुघुटाई का ना घुघुट मुड़े से गिरत बाटे, हमेशा पूरा ओढ़े बेढ़े रहती है, तो सड़िया पहिने हई। देखाई दियो, करे दिया ही का कपुर्जा देखात हुए, देखाई दियो। वाह रे दखिनाही, ते तो सासू अम्मा के चहेती बन गया है। हाँ, हाँ, तोहरा लोग बाटी सासू अम्मा के चहेती। अभी जा तोहर लोग, अब हम रुपया दीते बाटे निकारी के, आ जायो आरामी से ही। जुनिया कहाँ जाती है? का यह जुनिया, का वह जुनिया सासू अम्मा, जानती हो ना, ठंड है, ठंड। अच्छा ठीक है दादा, जाओ, जाओ, चली जाओ, जाओ। ए सासू अम्मा, हम जाई कि यहीं ठाड़ी रही? नहीं, नहीं बहिनी, जाओ, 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 देखो, नहीं तो अंधरे घुइया के रख दिया, खा पानी दुसवा रह जाई तो लोगन के खाई कर। देखत या बहिनी, देखत हो, केतना नीक का बेसन के तरकारी, और त और बेथुआ के साग, पियाज, दाल, रोटी, कुल लाई का दिया रहन हल्दी हल्दी खाना, लेकिन ये खाई नहीं है, निकरी गए हैं, निकरी। आया दोबारा जब खाब मांग लिया, तब देखा तोहर बूबन फोड़ दिया बाई। पता नहीं कौन बिरवाही मारे यहाँ चला जाते हैं। सुबेरे सुबेरे चला जइहैं, फिर जैसे अइहैं घरा 2 मिनट ही नहीं सबर करिहैं, बर्दाश्त करिहैं, खबो मंगिहैं, ना दिया तुरंत तुरंत भागी जाते हैं। जैसे लागत है हमेशा ट्रेन छूटत रहत है, ट्रेन। हाँ, नहीं तो बस ही नहीं चलत ही नहीं थे, इनका ट्रेन हम छुड़वाई का फ्लाइट का टिकट बुक कराई दी होगा त्यान। अभी तो महारानी हमारे पीछा छोड़ दियो, जाओ तोहर खेतवा में हेता रखवा बाटे, वो हरियन तू चली जाओ, हमरे पीछे ना आवा, नाई गाँव का मनई कौनो देख ली, बात बनाई, हमरे मेहरारू तक के बात पहुँच जाई, त जानत हो जैसे भरुआ मिर्चा भरती हैं, वैसे हम भर दी। इतना मारी, इतना मारी ना कि हमरे देही का पुर्जा पुर्जा लाल कई के रख दी। आ जवन करिया हुआ, उ अलग ही। ए हमारे बनवारी का पापा, तू इतना अपने मेहरारू डरात काहे हयो? ना डराओ, हमरे नैन मटक्का करबो करबो, तब वका थाह नहीं लागी। ए बनवारी का पापा, हम तुमसे कहित बाटा, अपने मेहरारू के दियो त्याग, हमसे कइलो मन डोली, अगर केहू बोली त मार देब हम ओका गोली। तू गोली मरबू कि नाहीं मरबू, ओकर तो हमें मालूम नहीं बहिनी, लेकिन ये हमार मेहरारू जरूर गोली मार दी, अगर जानी पाई जानी। जा बनवरिया का पापा, बहिनी ता ना कहा हम्मे, देखत हम तोरे प्यार में तो नहीं पागल ही हैं यानी। बुढ़ापा में जा राम राम जपतियो, त स्वर्गिया जातियो, लेकिन बुढ़ापा में तुहें प्यार मोहब्बत करे का सूझा बाटे। प्यार करिहा प्यार, या ऊपर वाले दिमाग दिया, बकलवली बाटी एकदम ही चटकीली का बुढ़िया। को तुमसे प्यार है, जिया बेकरार है, आओ मेरे साजन तुम्हारा इंतजार है। अरे हमार दादा, दादा, अगर ये ऐसा कौनो फोटो खींच लिहिस, खींच लिहिस कौनो फोटो, त भाई हमार खेला खतम। छोड़ी हम, छोड़ी चटकीली का बुढ़िया, नहीं जानत ही नहीं बाटू, हमार बुढ़िया मार दे ही लागे चटक मटक होई जाबू। जानियो, छोड़ दिया हम, छोड़ दिया, अभी भलाई बाटे तो है। कहती रहा पकड़ में नाई आइबा, पकड़ में आई गा हमरे। अब हम तुहें छोड़ब, तुहें लागती बाटे, नाई हम तुहें छोड़ब। ए बनवारी का पापा, भुलाई जा, भुलाई के हम तुहें छोड़ब। बनवारी का पापा, I love you, I love you लू। कहती रही हमारी अम्मा कि नाई देबै, नाई खाई का। उन्हें नाई मालूम कि हम चोराई लेबा करते अपना तो। या मम्मी, मम्मी, हाँ, कहाँ बाटी मम्मी? हलवा मौसी के लड़कवा मांगत बाटे। कहत है टकलुआ हमहू के दे जा, हमहू के। या मम्मी, टकलुआ कहत है हमहू के दे जा, चुरवा हम खाई ली, लेकिन हम भाग आयन। कहन हम देबा नहीं, हमार मम्मी अम्मा दी हम्मे चोराई के। ई कि ना तुम तोरे लगन के नाई देबा दादा। हमरे मम्मी इतना मेहनत से चोराई, अगर हमरे खाबे न करी, हमार मम्मी पीट जाए, त डाड़ी है डाड़ी ना। अरे दहिजरा गाड़िया, दहिजरा पुतवे, नकैलवे, निकम्मवे, नालायकवे, मुँह टूटे, हमेशा टूटी परा रहते तोहरे पचनी का। मम्मी तोहर चोर हुआ, चोर हुआ मम्मी, तोहरा ही पचन खाती तो तोहर मम्मी लाई है चोरा एक चुरावा, हाँ? माई भौजाई से चोरी, वो सब दिना भर पता नहीं करना डारी ढारती हो, लेकिन तब हम चोरी चोरी ला खवाई ते तोहरे पचनी का। तोहरे पचनी ना, माई के उल्टा चोरी अपने बोलते हो। या मम्मी, हम तुम्हें चोर नहीं बोली थे, लेकिन मम्मी तू चोराया हो, तो नानी कहती हैं, जे कौनो चीज चोरावत है, तो ओका चोर कहते हैं, तो हम तुम्हें चोर कहते बाटे। मम्मी, हाँ, तो चोरे में इतना हड़के वाली कौन बात है, मम्मी, हड़के वाली? नहीं भैया, नहीं, हड़के वाली नहीं, भड़के वाली। या मम्मी, एमा भड़के वाली कौन बात है? जब तू चोराई चुरावा नानी का, तब तू चोरी हो। अब नानी मलकाइन हुआ ना? मलकाइन नहीं रे छोटका, मलकिन हुआ नानी, मलकिन। तोहरे दोनों मिला कुछ ज्यादा नहीं उड़ती हो रे। हाँ? का चाहत है अम्मा के बबनवा फरवरी थी, दहिजरा के पूत लोग, पटाऊ लोग, हमेशा टूटी परा रहती, हमेशा तोरे लगन के पेटे में ना ईटा भर दिया ईटा, कबो भूखिया ना लागे, या नहीं तो हर वक्त भुखानी रही है, कबो चार रोटी, कबो दाल भात, कबो हई, कबो हऊ मांगा करी है, आ हम ही लाए कर दी थी इनका लोगन का खाए का, पेटवा भरे का, पेट भाटे का, तो इनका लोग उल्टा हमें चोर कहते हैं पिल्ला लोग। पिल्ला भरे के हैं, दुनिया देख लिया ही लगते से। मई नहीं देखई है दुनिया। हाँ बहिनी, मने देखा, मने आजी से निकलवा घर में चोर कहत हैं, बड़ा हुआ के बाद त मरबा करिहैं चोटिन चोटिन कही कही। कही त है, कनबुझड़ू लगे, चुपाई मारी का, खाए खाए ला चोरवा, खाए खाए ला। नहीं त यस मार देब, यस मार देब ना कि तोरे लोगन का मुखनी पीछे घूमी जाई। ए मम्मी, मार देबो, हमार मुखनी पीछा घूमी जाई। त मम्मी, तू हम कैसे देखब, पहचान कैसे पाई कि तू हमार मम्मी हो? बड़ा हुआ बा, कमाब ढेर कुल रुपया, त तू कैसे पहचान कर जाबा कि तू हमार मम्मी हो, जो हमार मुँह पीछे रही मम्मी? ए मम्मी, ना मारे। हाँ मम्मी, हाँ, ना मारे मम्मी, हम का भैया का। ए मम्मी, तू कहा त तुहे खातिर हम कुछ चोराए लाई। ये दहिजरू का पूत लगे, यही लगत सन के लोग चोरी डाका करे कहत है बहिनी। केहू घर में जाई का डाका डार दिहा, पिछवाड़ा सारी जाई नीकी का। मनिया, तुहे क्या कहत है ई कुल करे का? क्या कहत बाटा? हम कही था का? हाँ? हम कही तबो बताओ। तोहरे पचनी का ना, एतना मारब, एतना मारब कि पिछवाड़ा लाल होई जाई। जानियो? ए मम्मी, तू चोरावत हिया त हमहू जाके चोराइबे अम्मा, कौन बड़ी बात है कि नहीं मम्मी? ए मम्मी, अगवा देखा, नानी आई गई। मम्मी, नानी, वो नहीं पूछ लिया, चोर के का कहते हैं, है नहीं तो? का कहते रे? अम्मा आई गई हमारी। काया झूठ बोलत है दहिजरू के पूत, हैं? हमें पागल बनावत है, फूल बनावत है, अम्मा। अरे हमार दैया, दैया, अरे हमार ददाई रे, हमारी माई। मने देखाओ, ए भतारी काटा, तू फूल ही ना हुआ, तू काटा हुआ, काटा। जवन जब मन चाहते तब हम चुभी जाती हो। अम्मा, कहाँ जाते बाटे अम्मा? तता रहा घरिया में ना, यहाँ का करत है? का करीती है? यह देखी था तोहार लीला, मने देखो ले हाली, चूरा कुटाई के आवा, हमी नाई खायानी, आ इनका पचनी भरत हैं, भरत डारत हैं। एक तो इतना दिन बीत गया, अब चूरा हमरे कुटाई के आए हैं। करे, अगर हम कहेन नाई छुए के बाटे, त नाई छुए के बाटे। तोहरे हमें का समझ लिया, मामूली समझ लिया बाटे का? हमारी बात कुकुरक पाद बराबरी बाटे, हाँ? जवन हम कही थी है, ई कमवा नाई करे का, त नाई करे का है। अगर ई अंशवाद में उहे कमवा करबू, त जानी जाए, अनुवादी तोहरे लोगन के भारी परी। ये अम्मा, चिल्ल मारो चिल्ल, अब त भेली भूजा तुहे लावे के चाही, जुहुआवे के चाही गंजी तिल, सकटी गावती है। उ कुल त ध्यान न देती, चूरक पीछे तू परी बाटियो। सकटिया तिवरिया नहीं मनइबू का अम्मा? तिवरिया नहीं होते बाटे, तिवहार होती है। बोले एक त ढंग सीख ले रे चफनवा, बोले एक त ढंग सीख ले। गलुक्की, गला बजावा, गोरहर की गलवा वाली। ये अम्मा, जब ते गोरहर त तोर बिटिया गोरहर, आ तोर बिटिया गोरहर यानी कि हम गोरहरी। अम्मा रे, त काहे हम ऐसा ऐसा कहत है? चुरावा तरह जाई का भेली भूजा का इंतजाम ही नहीं करते ते, हैं? गोलवा नहीं बनइबा भुजवा का? अतनी नीक हमार महतारी ही, कहूँ अतनी नीक महतारी मिली है? नाई मिली है। बोला रे बोला, कुल मिला बोला हमरे अम्मा का, कह दा नानी का जय, हमरे अम्मा का जय, अम्मा का जय। नानी का जय। देख महतारी, देखियो, जय जयकार हमार लड़कवा तोहार करते बाटे। आ तू पता नहीं कौन मुखन लगाई के आवत है हमन के लगा, आ ऊपर से गरियावत है हमन का। चफनाऊ नहीं तय, जतना चूरा निकारी ना पेटहिया, खाई लिहा, पेटू तो हैया हो, तोहरे पेट में हम ईंटा का या ठूस दिया भाई, जाने चटनिया, चकरी नि कहूँ काय। मने देखा या बहिनी लोग भैया लोग हाली, यह बिटियन का ढंगुनी नीक नाई होती है। आज का नैहरा में चोरी करत हैं, डाका डारत हैं, बिहान का ससुरा में करी हैं ऐसा। अब ऐसे जब ससुरा में करी है ना, तब अच्छा से तूरी जाई हैं। हाँ, कुछ जइहाँ कुछ नीकी का, तब कहिया अम्मा हमार मना करती रही, लेकिन हम ही नहीं सुधरियन। हे अम्मा, ई कुल ते वह मनई के बता, जेकरा बिटिया के अबहिन बियाह नाई बा बाटा। ते हमरे समनवा का भाषण दिए थे? हमारे बियाह होइगा, हमरे छह छह ठो लड़किया बाटिन। अब हम ई कुल बताए ना बताए अम्मा, कुल ही बराबर ही बाटे। हाँ, जैसे दूध वैसे पानी, चाहे दूध जोड़ा चाहे पानी, पीता दूनो जाती है। अच्छा रे जा, कही तह दोबारा हमरे आँखी खजूरे आया ना, तुहे मार देब हम कहिया ओलरी जाबू, या नहीं त मुआए के तुहे ना रख दिहन, त कहो का कहे रही गंगाराम का बिटिया। जा अम्मा जा, ना ये बतरे आँखी खजूरे, जब तक ते खाए वाला सामान ना लइबा। ए अम्मा, अगर समोसा खरीदे ना, त हम दे दिया ना अम्मा, दे दिया। हमें समोसा बड़ा नीक लागत है, लेकिन का करी, ई लड़कनन के नाते खरीदता नहीं। अब्बा खरीदा त छह छह ठो एनहरन का बांटे के परी। आ ऊपर से बसंती एक लड़का चब कराती है, "मौसी दिया, मौसी दिया।" हाँ, यही में दादा हमें नहीं खाए के मिलती बाटे। का हो रिया? का टकलुए? हैं? टकलुए का चिल्लात हो रिया? हैं? भथुए, धधरा, का चिल्लात है? का रोवत है? घाव माऊ किहा बाटे। कहीं तैं से भाग जाने मत अभी लगे ऐठ जाबाऊ। या नहीं त मिमोरी का रख देबा यहीं। देखा या बहिनी, चोरी के डाका डारन, चूरा चूरा चिल्लाते रहन, चूरा अब खवाई देहन। अब कान का घाटा बाटा, अब कान का घाव माऊ करत हैं कपारी पे। मम्मी, अम्मा, समोसा चाही। हाँ मम्मी, हमहू समोसा चाही। दहिजरू ससुरु के पूती नहीं का, सुन लिया समोसा कही ना। अरे हम तो अपने माई से मांगती रहनी। त हमहू त अपने माई से मांगती है, मम्मी दिया ना हमें समोसा। हे टकलऊ, टकलऊ हो, तो ज्यादा बना था भथुआ। हाँ, नहीं त माँ तब ऐंठ जाबो। हमारी माई जवन हम समोसा लाके दई दी मांगेन हम जाओ, त तुहू मांगबा त नाई पइबा। हम नाई जानी त हमें समोसा चाही। दिया मम्मी समोसावा। मम्मी। दादा, दादा, ये सब भगही में भलाई बाटा हमारी। ई कुर्छी भरी जवानी है, हम जिया खाए नाई दिहन, हरे चाहते हमार करिया निचोहि लिया। आयो ना, आयो ना हमार पीछा किहो ना, नाई तोहरे लगन के टांग पकड़ पकड़ ऐसन झपिलाइब, ऐसन झपिलाइब ना कि जाए के पोखरा ताल में गिरबा, वही लागे सुलुंठी जाबा। लिया बहिनी, हम तो कहती रहन कि ये धुइयाँ सुलगावत हइया भैंसिया का, लेकिन ये वल्ली हमल्ली ऐसन लागत ही बाटा कि जैसे और कौनो काम काज नहीं है, खाली खाली खाई लिया, पधुराई लिया, और कुछ नहीं है, घूम खाई लिया बस। ना उठा रिया, ना उठा, या भैंसिया, या धधवा, या सुसवा, ऐसे सूती रहबे रे दुचुरकैया, ऐसे सूती रहबे, जाए कैसे ससुरवा सुतबे, हाँ? मार का बुढ़िया वाला लार का रख दी, जानी जाए अब, हाँ, नहीं तो। भरी जाबू, भरी, भरी जाबू, जैसे भरुआ मिर्चा भरी जाए। इतना कूची जाबू, इतना कूची जाबू कि का बताई हमारी बिटिया। हाँ, नहीं तो। ना उठे रे बादर, ना तोरे डरी ना तनी कौड़ी है। हाँ? मने देखा ये हाली, ना घर का काम करे, ना काज करे, खाली खाली वल्ली रहे। दिनों सूते, रतियों सूते। यानी का लोगन का नींद के अलावा, मुआई के अलावा और कुछ देखाती नहीं है। यह जेरा कहती बाटा कि इन्हन का हम कह दी बीता, जेरा का झंझट खलास। लेकिन एन्हरे जाए कहूँ नावे न लेती, बस बिलाई जाती तब नीक रहती। वो एन्हरे दूनो रही छोटकनी बड़कनी, एन्हरे गई भाग भाग, तब एन्हरे सतावती हमनी का। हमनी का कौनी वर से सुख नाई लिखा है। हाँ? ना उठे रे, ना उठे, ना डर जा तोरे देही में तनिका, हाँ? का चाहती है यही मुहरा से तोहर दिया हम सार दी? हाँ, तो जस चाहत है बिटिया वैसे करब। मार दे बात तोहर दिया सार दिया। का भा सासू अम्मा, काहे चिल्लाती हो? अरे पतोहिया नीक की है, नीक की है, तैं आई गया देख, देख कसवल्ली ही, एकरे तनिका हानि फिकर नाई बाटा कि दसवा जबरवा के मनइवे का कही है, का कही है, सरैया मतानी घरा पड़ा है। नाई सोचिस कि भौजैया जब बजारे गई हैं, तो हम कुछ कह धैली। का होइगा चाची, काहे ऐसा सोटा बटा लइके ठाड़ी हो? आए चाची। ये हमार भैया, अब का बताई, यतनी गब्बर, यतनी मनबढ़ बिटिया हम कहाँ से पाई गए, हमें कुछ नहीं समझ में आवत है। कौने जनम के करम का बदला भगवान हमें दिया है, हम नहीं समझ पाई थी बाटा है। करम करम से सब मिलती बाटा है, चाहे वो बिटिया हो, चाहे बेटा हो, चाहे पतोह हो। पतोहिया त करम से पाई गए ने, बेटा वो पाई गए ने, लेकिन ये बिटिया वे। ए सासू अम्मा, बेटवन के कौन कही तू करम से पाई गए हो, बेटा वो तो ऐसा है, तोरे बिटिया घतन। या चाची, प्यार से समझाइबू तो समझिहैं। जानत ही नाई बाटू, प्यार के भाषा जानवर समझत है, तो एन्हरे तो इंसान हुए ना। नाई भैया, झगड़ू एन्हरे ना जानवर हुए, और ना ही एन्हरे इंसान हुए, ना जानत हो का हुए, दानव हुए, दानव, शैतान हुए, चुड़ैल हुए, पिचसनी हुए, डाइन हुए। अरे का अब बताई एन्हन के हम। ए नानी, ए नानी, अम्मा समोसा चाही नानी। हाँ नानी, अम्मा समोसा चाही नानी। अम्मा समोसा दियाऊ। देखा भैया, एक ठो हमार बिटिया वाला तक भूत जवन बाती से नाई मनी है, आ एक ठो जवन है हमारे नाती पोता जवन है। यानी कल लोग पता नहीं कौन प्रजाति है, दिना भर ठुसती रहती है, दिना भर ठुसती रहती है, इन्हन का घाव नहीं होता, पेट ही नहीं भरती। कब चार रोटी, कब दाल भात, कब दाल रोटी, त कब कुरकुरे, त कब नमकीन, कब चूरा। अब देखा समोसा चाहिए नानी का, दिना भर खाती रहते, दिना भर। एकदम हमरे बिटियवन पे गए हैं पेटवे। पेटवे नहीं सासू अम्मा, पेटहा। हाँ रे पतोहिया, पेटहा का चाहे पेटहा का हो, या नहीं तो एन्हरेन से लगा लगा उम्मीद हम परेशानी हन। एन्हरे जब हमरे उम्मीद पर खरी उतरी नहीं है, तो अपने सास ससुर के उम्मीद पर का खरी उतरी है? हाँ नहीं तो। या बसंता, बसंता, हो उठी जाओ, हो उठी जाओ। केतना तोहरे लोग कोसी जाती है सुबेरे शामे, लेकिन तोहरे लोगन के आँख ही नहीं खुलता ही ताता। आँख खुली कैसे, जब प्रभु हमेशा हमेशा के लिए इन्हन के अखिया बंद किए हैं? न काम में इन्हन का मन लागत है, खाली खाली इन्हन का मन कमा लागत है, जानत हो, नींद में, अहुआई में, सूते में, इन्हन के इहे मना कहत है, खाई ली, पी ली, बस ऐसा पड़ी होई जाई, टंगरी फैलाई का। पड़ी नहीं होई जाई चाची, सूती जाई, सूत। जा भैया, ज्ञान ना देता तो नीक रहते, ज्ञान देस बढ़िया बाटे, हमरे बिटिया को उठाई दियो, अगर जाग गई निदिया से ना तो तोहार वाह वाही करबे। ये चाची, तोहार बिटिया हो, तू नहीं जगाए पावत है, तुम्हें का लागत है हमसे जागी? नहीं जागी, उल्टा हमें पीटे ना लागत, ताज्जो के नहीं, जैसे बचपन में मारती रही। हाँ भैया झगरू, तू पीट गा हमरे नंद के हाथे। अउरी नहीं त का भौजी, एतना मारे ही, हमन के एतना मारे ही कि का बताई, केतना मारे ही। एक ठू हमें पीटे ही, एक ठू चटकीला भौजी के मर्द का पीटे ही। आ तोहरे मर्द लोगन के तो मरता ही रही, ई कमै थोड़ी ना है। का का बात करत है, जिन पापा के मारत रही, इतना बड़ा रहे तब? वनही त मार मार इन्हन का सुधारत ही रहे हैं, नहीं त बीरंदर का, गिरधारी का, झिनकुआ का, हम का, चटकीला का मर्द का, सबका सब मारत ही रही है। रे, ई कम मनबढ़ी नाहीं है भौजी, आज से नाहीं मनबढ़ी है, ई ठउए से मनबढ़ी है। तोहरे लोग तनी भर सबर कइलो, बर्दाश्त कइलो, हमरे तो बचपने से झेलत आई है। हे दादा, जब टोला पड़ोसी इतना परेशान है बहिनी, तो घर का मनई कितना परेशान होइहैं ना, आप ई सब अंदाजा लगाई सकती बाटे हो। एनहरे का नी का खाई खाए, हमारे बूढ़ा एनहन का पैदा किया है, पैदा। ए हमार चच्ची, चच्ची हव, कौनो जरूरी है बसंतवा के जगावा और छोटकी भौजी के जगाई दिया? अरे, उ तो करते रहती है बेचारी, दिना भर करते रहती है, पता नहीं का सोच समझ के आज सूत गई है, तो ओका जगाई दी, का ओका जगाई? आए, हम बुरी बन जाई, बिटियवन के ना डांटी, ना समझाई, ओका डांटी हम। बतिया तो तोहरा ठीक है चाची, तब बसंतवा के समझावब का है, ऐसा करती है? अरे, ये लाते का भूत, मैं लाते का बाती से कहाँ मनी है, रुक, भतारी काटा मारी आज बुबनवा फोड़ देती है। जाग गयानी, हे अम्मा जाग गया, ना मारी अम्मा, ना मारी अम्मा, ना मार, राम दे जाग गयानी। ये ललका पतोहा, ललका पतोहा हो, तनी के कसका मार दिए रही का चटकीली का बुढ़िया? अगर मारे हुआ है तो हमा बताई दिया। अरे हमार ददाई, खायु बाद मा कहूँ का तहारी अन्न छोड़ के टिक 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 कह के भागती ना है घोड़ा का तनी जानियो। ये सासू अम्मा टिक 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 कह के भागी ना पाइबू, बुढ़ाई गई हो, काहे भुलाती हो? अब भाग रे गुगटाई तहूँ है, पूछी थे ऐसे सही सही जवाब न देती है अम्मा। ते तो वह टाइम पहराबे न की है, गिरी रही, अललात रही, चिल्लाती रही, जैसा लागत रहा मार दी सब परान डरी आई जाई। लेकिन अब जब पूछी थी है तब बतौते नहीं, जैसे लागत ही है हम ही टर्र टर्र चिल्लाइत बाटा, जानवर वानवर होई ना, हमारी भाषा या ना समझती बाटी। इतना चिल्लावत है, इतना चिल्लावत है, पता ही है हमारी कि का बताई। जितने प्यार करो, जितने दुलार करो, जितने लाड प्यार से रखो, उतने यानी कलुआ गई ई तरह आती है दादा। काहे ना बोलती हो ललका ना पतोहा? काहे ना बोलती हो? तोहर खाल छोड़ के भागत बाटे का? अगर भागत हो तब बताई दिया। ए सासू अम्मा, उ हमा मारिया ना रही, हम नखड़ा किया रहे हैं। तब तो हम कही, हमरे पतोहिया कितने आसानी से के पीट सकती बाटे, हमार पतोहिया ना उन्ना पीट दिया। करे पतोहिया नाटक काहे किए रहे? आ? काहे किए रहे नाटक? तोका मालूम बाटे ही ना, ई कुल नाई करे के चाही। रोज सबेरे सबेरे हमार भाषण देती हती ना जनी, अब अपना लोग करती है, तब मने दिया खाओ ले हाल। ए माँ सासू अम्मा, अगर हम ना किया होते ना, तो चटकीली का बुढ़िया नाटक करती लोट लोट वही कि देखा ललका नी हमा मारी सी है। जानती नहीं बाटी हम सबका बहुत ध्यान से देखी थी, हम इनका मन का बात पढ़ ली थी बाटे कि के का करे वाला है। तू टेंशन ना लियो, ये माँ हमन के कौनो घाटा नहीं है। आवत वही चटकीला माफी मांगे, कहिया ए बहिनी माफ कई दे, हमारा बुढ़िया का गलती रहा। तब कहबू सासू अम्मा, अरे हमार पतोहिया तक कमाल ही कही, कमाल कई दी हमार पतोहिया। अब इन तक टर टर कई के हमरे ऊपर चिल्लाती है, नटी फारती है, बाद के हमरे तारीफी तू करबू, देखे चाहे। ए जीजी, हम जानित बाटे, तू कमाल ही कही हो, हम टाइमो पहनाई रहन ना, हमहू तोरे संगरी नखरा करते हैं। चटकीला का बूढ़ा बुढ़ाई गई है ना, लागत ही बाटे कि ये नहीं पास कुल तजुर्बा बाटे, हमन के पास कुछ है नहीं है। अरे, ई नहीं जानती है, जमाना आगे निकल गया है, तो इनके लगन के बूढ़न वाला दिमाग ही नहीं चले वाला है अब। मतलब बुढ़ियन के कौनो इज्जतिया नहीं बाटे, कौनो इज्जत ही नहीं है। तोहरा ही लोगी ना, वहाँ बुढ़िया का गलत बोलत, यानी कि हमहू गलत बोलत या, हमहू तो बूढ़े हैं, जवान थोड़ी ना हैं। लेकिन सासू अम्मा, तू तो मॉडर्न है, मॉडर्न ही ना। हमार सासू अम्मा पुरान जमाना की नाई हुए, पुरानी ख्यालात ही नाई पालती है हमार सासू अम्मा। या सासू अम्मा, तू बहुत नीक बाटू सासू अम्मा, अपने आप का बेकार ऐसा ना कहो, अपने आप का कोसम ना। ए हमार सासू अम्मा, तू बहुत ही अच्छी हो। गाँव में कौनो सास नहीं है जौन तोरे घतनी है। देख ले झगड़वा के अम्मा के देख ले चाही काय? तोहरे केतना नीक गाँव नहीं बाटा, गाँव अंदर कौनो सास नहीं बाटे। यही की नाता कही दिया सासू अम्मा, I like you. राय दे रे पतोहिया, राय दे। अभी नाई हमसे सहाई। एतना एतना तारीफ ही तो करत है, जैसे लागत ही बाटे कि हम कहूँ सुतरी के आ हैं। तो मालूम बा पतोहा, दिमाग वही की नाई रहती बाटे। अजय दूसरे का बकर बकर कतर कतर बोल बोल सुनावती है, आ जेकरे दिमाग रहती है चिपाई मार के बैठा रहती है। बेवकूफ लोग ज्यादा बोलते हैं। आ हम ज्यादा बोली थे तो क्या मतलब हम बेवकूफ नहीं हैं? बस हम्मे तोहरे लोगन का चिंता बाटे, चिंता। चिंता हम्मे बाटे तोहरी, बाटे तोहरी फिकरिया। ना जाओ बाहर पतोहा रानी, रहो घर के भीतरिया। तोहरे लोग एतनी गुनी हो, एतनी गुनी हो, कहा पतोहा रानी, जब तोहरे लोगन के अंदर एतना गुनी है, तो काहे ना हमरे बिटियन का सिखावती हो, काहे ना उन्हन का समझावती हो कि जाए के ससुरा रहे, ससुरे गुजर बसर हुए वाला बाटा, नैहरवा नाई हुई, नैहरवा तब गुजर बसर होता है, यहाँ गाँवे में जब तोहरे भाई ना होते। लेकिन तोहरे खुदे अपने आप में मगन रहती हो। अरे तनिक भर बाहरो मनइन का ख्याल रख लिया करो। ए सासू अम्मा, मतलब कि तू अपने मुँहे कहते कि तोहर बिटिया बाहर एक हुए हैं? नाही बिटिया रानी, हमार पतोह रानी, बाहरे के नाई हुआ रहे, हुए त घरही का, लेकिन जानत हिया एक बेरी बियाह शादी होई जाती बाटे, सात फेरा लई लिया, मांग में सिंदूर परी जाए, मंगलसूत्र पहिन लिया, त तोहारी घर त दूसरे के होई जात बाटे ना। जाए का वहाँ रहे के चाही, बिटिया घर का पराई हुआ त पराई थानी, त जाए के रहे के चाही अपने ससुरा में, आई के यहीं दती के खात या नैहरवा में, ना कुछ देखे का, ना भाले का, ना खाब बनावे के, ना झाड़ू लगावे के, ना झन्ना बहाना करे के। अब का हम बताई, जब कौनो काम करे कहा त एतना बहाना मारत या, एतना बहाना मारत या, जैसे लागत है दुनिया में सबसे बिजी इंसान हमार बिटिया हई। ये अम्मा, अम्मा रे, का ई बतिया तोरे पे लागू नहीं होती बाटे? हाँ? जवन त हम कहते बाटे, हमरे यहाँ घर का बिटिया हुई, त ई घरा हमन का हुआ। यही पैदा भहन, यही जन्म भा हमन का, यही खेला कूदा हन, यही बड़ी भहन। भाईवन के संगरिया झोटा उखरउआ लेके बाटन। त यही रहन, यही रहबे, हमेशा, हमेशा के लिए, जब तक हमन का अरथी ना उठी जाए, नहीं जाबे ससुरा। जानियो? अरे, जब तोहरे लोगन का हमन का ससुरवे भेजे के रहा, त कम से कम नीक घर दुआर देख के बियाह किया होतिउ। किया होतिउ ऐसन कि रानी महारानी की तरह हमरे रहतिया नी। वहाँ जाई के दादा ही जाड़ महीना काम करे के परत बाटे, और नैहर में कहाँ बैठ के खाए के रहत है, त नैहर नीकी है कि ससुरार नीकी है? जब होती है तब हमार महतारी है सोचत है, बिटिया के बैलाई दी, बिटिया के बैलाई दी, बिटिया इनका कपारी बैठी है, इनका कपारी बैठ के इनका बन निचोती है। यह मन कहते बाटे ना कि हम तो दांत तोड़ दी, लेकिन अब का करी, ताता हुआ त महतारी जन्म दिया बाटे, बस इही के नाता रुकी जाए के बाटे, नहीं त और कौनो मतलब ही नहीं है तुहे छोड़ का है। होई गा तहन नौटंकी चालू, बकर बकर बोलत है, सास नहीं लेके तुहे का लागत है, हमन के बोले के ढंग नहीं है, बोली नहीं पाइबा हमरे, कही ता बसंता जितना बैठा बैठा खाते उतना पदुराती हो ना, तोहार एक दिन हसरी हमरे बिगाड़ दिया भाई, बिगाड़ के रख तब तोहार इज्जत। हमरे पास इज्जतिया कहाँ बाटे कि तू बिगड़बू? ए हमार ललका भौजी, कायदा में रहबू तब फायदा में रहबू। तोहरे लोग हर वक्त कहती हो, लेकिन यहाँ हम कही बाटे, ई हमार घर दुआर, हमरे बापे के घर हुए, तोहरे लोगन के बापे के नहीं हुए। जहाँ तोहरे लोगन के बापे के घर हुए, वहाँ जाए के रहो, टंगरी पसार पसार रहो। हाँ, नहीं तो। तू ही देखा, देखिया ही कितना हुआ था, तू ही देखा, जैने खटिया पर तू बैठी हो, वही खटिया पर हमार अम्मा बैठी हैं। अउ अपने ससुररिया हम जाब, अगर ससुइया के बगलिया बैठ जाब, तो कहिए देखा दादा, हमार सास बनत है, हमार माई बनत है, संगरी बैठे ना देती बूढ़ी। अगर जौने खटिया बैठी, वहाँ खटिया बैठे ना दी, हमें कहीं भूई बैठा भूई। यह कौना भाई, हैं? देखिया ही नहीं करती है बात भाई कौना। खाली तोहरे नाई गलतिया बाटे बसंत, तोहरे संगरी बहुत ज्यादा अत्याचार होती बाटे। तोहरे गलतिया ना, तोहरे ससुर के गलतिया बाटे। लावा दिया फोन नंबर दिया, फोन नंबर दे, लावा लगाई वीडियो कॉल, तोहरे सास का समझाई। हाँ दे फोन नंबर, दे, दे जल्दी से बतुआई, तोहरे ससुरिया तोहरे संगरिया का करती है। अरे जाए की ना पराई की ना ते बहाना मारती बाटी। ज्यादा ना बनी बिटिया, ना मार दे तो थोबड़ा फूटी जाई। हाँ नहीं तब। मारती नहीं है तो हमें छोड़ती हो। बस ये आराम है कि ना ते जाती नहीं ना, जितना दुर्दशा हमारे ससुररिया में नहीं होती है, उतना तोहरे पचनी कर ढारती है। चाहे वो माई हो, चाहे भाई हो, चाहे भौजाई हो, और तय चाहे भैया भतीजा हो, क्या छोड़ती नहीं हम मानिक का। और कहती बाटू आरामी है, बस खा भी नहीं बनावे के परत है, यही खातिर हमरे कुल झेली ती बाटे। नहीं तोहरे लोगन के घर का लात मारतन, तोहरे लोगन के पिछवाड़ा पे लात मारतन, अब भाग जातन, बस आराम होता ससुररिया में। चाहत या कुछ करे धरे के न पड़े, बस मुँह के निवाला पहुँची जाए। त ऐसन कबा नहीं भा बाटे, आ न कबा हुई। वो अकेले पैसा कमाओ, काहे ना पढ़े गयू? जब पढ़ावती रहेन, तब त भाग भाग गन्ना में बस्ता फेंक फेंक भागत रही यार भाई। कहत रही, "नहीं हम पढ़े जाबे।" अरे बहिनी, हम का बताई, एक बेरी त मौसी के यहाँ भाग गए रही अपने ललका ना। वाह बसंता, जाए अपने गोड़े पे अपने से कुल्हाड़ी मारे हो तो सुनावत क्या काहे हो तू? कही त है, जैसे तोहरे बेटवा के बखाने है ना बहिनी, है ना, वैसे अब तुहे बखानब घुघुटा हो। तोहर घुघुट उघार उघार अब एतना मारब, एतना मारब कि मुँह भर माटी खाबू। का तू हमें बखनबू, का हमरे बेटवा के बखनबू? अगर हमरे बेटवा के कुछ कहे होबू ना, तो तोहार दोनों चिरकी पकड़ के हम लटक ही जाबे, जैसे चमगादड़ लटकाए। हई देख, देख पतोहिया रे पतोहिया, देख मुँहा, देख बुबुनवा, देख कसबी दुआरिया हई, जैसे चमर बराई का बाटई। अरे तू नखड़ा देखावत ये भतारी कटा, तोरे तो थोबड़वे नहीं बाटे। तनी भरी और निक थोबड़ा होत है ना, तब तो आसमानी पे उड़ती जैसे परी उड़ाओ। कहा नहीं बाटा ना काम का ना काज का, दुश्मन अनाज का, उहे वाली किया है यू। नहीं ते अब काम करव, अब दहिया हिलाई डुलाई, त तनिक भर थोबड़वा नीक लागा। नहीं करब काम धाम, जेरा कहे तो करव, ना कहे तो ना करव, जवन खाबू तवन खाब, सबका सीधी बात। ए महतारी, कौनो बिटिया है कि नैहरे में काम नहीं करती शादी होवे के बाद, आ ना हम करबै। हाँ नहीं तो जकरे भाई भौजाई नहीं रहते हैं, वो चाहे करें, नहीं तो और कौनो बिटिया नहीं करती। मतलब कि तोहरे दोनों बहिन के लागत है कि हमरे तोहर नौकर हुई, तोहरे दोनों जनी के बना बना खवाई है। हमार गुठला बहिनी कबो ऐसन बोली नहीं है, ना कबो ऐसन सोची है। यही के नाते उनका मान जान ज्यादा है उनके नैहरे में। तोहरे लोग कायदे में रहबू तो फायदे में रहबू। का बा बेटा? ए कल्लू बेटा, का बा? काहे मुँह ऐसा बनाया है बेटवा? कुछ बोलिस है, रोवत काहे है? ए मम्मी, मम्मी, वो कहत रही आई बुआ कि तोका हमरा घर में केउ नहीं मानत जानत, केउ नहीं मानत, केउ प्यार नहीं करत। यही के नाते कल उठवा ते तोर अम्मा हमरा घर चली जाओ, चली। ए मम्मी, हमरा काहे कहूँ जाई, हमार घर दुआर हुआ मम्मी, ये हम पैदा भया है। का रे, सुसवा त ऐसे बोले है रे, हैं? बदरना ना, ऐसे बोले है, हमरे नतिया घर हुए, तोर घर नाई हुए, हमार नतिया यहीं रही, जाने, ते जा, ते उढ़री का चली जा, जाने। हाँ, नहीं तो दादा हो दादा, देखा तो बहिनी लोग भैया लोग, जौने लड़का समार वन से आगे बढ़ी, वही लड़का के बैलावती है सुसवा, ये हमरे घर में आई है, गुलटनी मार के बैठी है। गुलटनी नहीं, हमार सासू अम्मा कुंडली मार के बैठी है, नगिनिया। कलुआ जब हम बैलायन, त कलुआ यहीं पैदा भा बाटा, कलुआ घर दुआर होई गए। आज हम बैलावतिया त हम नहीं यहाँ पैदा भा बाटेन का, हमार घर दुआर नहीं हुए, कही त बाटा भौजाई लगे। आ माई, देखियाई करत है, देखियाई। ए बुआ, देखियाई का करती है? ये रीति रिवाज होई का दुनिया का, बिटिया जाए ससुरारी में बेटवा घर दुआर रहत बाटा। त हम त हमरे दादी का नाती होई, मम्मी के अपने बेटवा होई, त हम त यहीं रहब, हम लड़का होई, लड़का। अउरी हाँ, कुछ साल में हमार बियाहवा होई जाई, असली, असली। अउ जौन छपटाइलो के लाइवा घरा में फुलगेना, वह तो हरुआ खाती, दखिनैया तारीफ ही करत है हरुआ खाती। आ हमरे जब कुछ कही तो करे तो कहती है, तोहर नौकर नहीं होई बुआ, तोहर नौकर नहीं होई। मने वो आई है हमरे घरा में, दुई गिलास अगर पानी मांग लिहन, तो दे नहीं दीहन, दीहन तो भारी पड़ जाई, या इनका हाथ कट के गिरी जाई। दुई गिलास पानी? ए नंदरानी, जौनी मेर का तोर करतूत है, आधा गिलास पानी ना दिया, एक गिलास पानी ना दिया, क्या तू दुई गिलास पानी फुलगेना से मांगियो? एन्ने देखा जुल्फा, कहे जियरा का त इनका जुल्फी पकड़ के हम लटक ही जाई। भौजाई हो, दुई अखियाई नहीं चली। जब गांव भर, टोला मोहल्ला, पूरा दुनिया हमें टेढ़ समझ लिया, तब टेढ़ बन के रहब। अब हम सोझ बने कोशिश नहीं करब। तोहरे सब जने कहना ना नचनिया के नाचे नचुआयन, त कहे बिटियावा नंदिया कहे काव रही। यहाँ घर के मनइवन के ना प्यार का भाषा समझ नहीं आवत है, लेकिन अब हमहू प्यार का भाषा नहीं बोलब। तोरे लोगन से बस करब तकरार, न करब हम प्यार। जतने करा दुलार, वतने दुलार हम हथिया उलार। हमार भौजाई में भौजाई रंग बदलू आगे। कब नंदिया हीरा होइ जाती है, कब नंदिया माटी होइ जाती है। ना, ना बुआ, कब तो हीरा भाई नहीं हमरा मम्मी के लिए, हमरा बड़की मम्मी और काकी के लिए। तोहर वखत मटिया रही गई बुआ, काहे कि तोहर चाल चलन वैसे है। का होत है दादा, तोहरे लोग इतना चिल्लात, इतना चिल्लात, गाँव गड़ी का मनई सुनिए त का कही है? ए सलोनिया के अम्मा, सलोनिया के अम्मा रे, तोका त चटकीला ढूंढती रही, पता नहीं काहे। हाय देखा, आई गई, आई गई, अरे ये नचनिया, ये हमेशा सजी सवरी रहती है, मटका धम धुसाड़ा, हऊ तऊ, मोटा टीना होती तो नहीं न डड़ियान होता, तैयारी, हैंडसम बने कोशिश करती। हैंडसम नहीं, ब्यूटीफुल तू है हमार नंदरानी। हैंडसम तो हम अपने मनसेधू क बनावे के कोशिश करित बाटा। नाही, नाही मटका, अब हम बुढ़ाई गहन, अब हैंडसम ना बनावो। जानत ही मूड़े क हमरे बार पाकी गा है। हाँ, अब हैंडसम ना बनावो। और ले आओ जा दू चार मेहरारू ले आओ। तीन भौजाई तो हमरे कचाने रही थी, दू चार ठो तोहरे लोग बटर बटर लावत आओ। तोहरे लोग ना हमन के देखे अघाती हो। जतना अन्हन का सौतिनियन के आवे, अन्हन का नहीं होती बाटे घाटा, वैसे ज्यादा तो हमन के होत बाटे घाटा। न तोहरे लोग हमन पे ध्यान दियो, न हमन के खाना पानी दियो, और अन्हरहिन में लगे पड़े रहती बाटे। तोहरे पचनी ना खाली खाली कुलवरियन से हमार घटवे करावत है। काहे सासू अम्मा अपने बिटिया का घाटा करती हो? आय? मुनाफा करा अपने बिटिया का, इतनी सुंदर बिटिया कहूँ पाईबू? सही कही बड़की जीजी, यतनी मनबड़ बिटिया कहूँ ना पइया हमार सासू अम्मा। अरे ए सासू अम्मा, घाटा ना करा अपने बिटिया का, मुनाफा करा करा, मुनाफा, ताकि बुढ़ाव ना तब तोहार बिटिया तुहें एक लोटिया पानी दिया। नीक सूखी बाटा हमार तबियत, जांगर बले बहिन है, तौन एक गिलास एक लोटा पानी त दियते नहीं, पतोहिया बुढ़ापा पे कवन धियान एन्हरे दी है। एन्हरे मतलबी है, मतलबी, पता नहीं केकर परछाई पड़ी गा है एन्हन के ऊपर। हाँ। हे अम्मा, ते जानी केकर परछाई पड़ा है, ते जानत होबी, हमरे आय नहीं रहन दिया खाए कि केकर पड़ा बाटे परछाई, आ केकरी नाही, जाने। हम एक बात कही कि हमार बात कान खोल के सुन लिया। ए भैया, ए भौजी, ए माई, चाहे जवन होई चाहे, यहाँ घर में दुई अखियाई नहीं होए के चाही, नहीं होए के चाही। जैसे बेटवा के दियबू जमीन जायदाद घर द्वार, वैसे हमहू के मिले के चाही। जैसे पतोहा के लाड प्यार दियबू, वैसे हमहू के मिले के चाही। नहीं तो, नहीं तो आओ, आओ हमार बार उखाड़ ले आओ, आओ देखी तो हमरे मांग के बार तू बीन पैबू। आवो, भतारी काटा मार दी तोहरे मुँह चप्पल से, चप्पल एक नंबर तोहरे गाले में छपाई। हाय देखा दादागिरी। आ गए, आ गए, दिल चुराने आ गए, करके मीठी मीठी बातें आपको अपना बनाने आ गए। कहा बहिनी लोग, भैया लोग, हम आई गए न वापिस, तो आप सब स्वागत ही नाई करबो हमारी। बहिनी लोग, भैया लोग, चला अब आपन आपन नाव सुनाओ। हेलो हमारे प्यारे प्यारे सब्सक्राइबर एंड व्यूअर लोग, तो कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो। आप सब के ऊपर भगवान का कृपा हुई। तो बहिनी लोग, भैया लोग, आई गा कमेंट वाला वीडियो, तो आपन आपन नाव सुनो ध्यान से। हाँ बहिनी लोग, भैया लोग, हमार मोटकी पतोहिया, ललकी पतोहिया, दखिनाही पतोहिया और हम चारा मिली मिली के आप सबके नाव बोले जाइत बाटे। जेकर जेकर नाव नाई बोल जाई, वह कमेंट में बताई दीहैं, उनके नाव नाई बोल के तो अगले वीडियो में उन्हों के नाव बोल जाई, ठीक है? और एक ठो प्यारा प्यारा कमेंट करे के ना भुलाया, चैनल के सब्सक्राइब कई के वीडियो के शेयर जरूर कई दिहा, ठीक है? ए मटकी, मटकी रे, का ताकत है, का घूरत है, कचकुचवन निहाइते, बोलते नहीं ना हुआ, बोलते नहीं, शुरुआत ते करी। जा सासू अम्मा, तू एक कना जरूरी है, हमरे नामे लिखा, हमरे माथे लिखा है। ललकनी तो पहिले बोल सकती बाटी। ठीक है रे ललकी पतोहिया, तहीं बोल दे, तहीं शुरुआत कर, तहीं शुरू करो अंताक्षरी लेके प्रभु का नाम, समय बिताने के लिए करना है कुछ काम, है नहीं तो। एकदम बैठाती है। ये सासू अम्मा, अब तू चुपाई मारो, बकर बकर तू बोलती हो, काबू हम्मन का मुंह नहीं पिराती। जाइत बाटे हम ना बोले, ठीक है? देख ले बहिनी लोग, भैया लोग, हम रुआ के हन, रुआ के हन, नहीं, नहीं, आपे सब बताओ, हम रुआ के हन, पकड़े हन का लोगन का मुंह। ये बहिनी लोग, भैया लोग, हमरे सासू अम्मा की गुनवारी करो। चलो अभी आपन आपन नाव सुन लियो। साहिबा जी, आपके शुक्रिया। संगीता विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके धन्यवाद। कनक जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। अंजू मिश्रा जी, आपके शुक्रिया। रोशनी विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। सुप्रिया जी, आपके धन्यवाद। मीनू देवी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। राजू जी, आपके धन्यवाद। सुमिता मौर्य जी, आपके भी शुक्रिया। संजू राजा विकास जी, आपके धन्यवाद। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। अब्बास अली अंसारी जी, आपके धन्यवाद। जिया जी, राजिया खातून जी, आपके शुक्रिया। साधना मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। रेणु श्रीवास्तव जी, आपके भी शुक्रिया। नंदिनी जी, आपके धन्यवाद। संगीता कुमारी जी, आपके शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से धन्यवाद बहिनी लोग, भैया लोग। हाँ तो बहिनी आगे हैं सोनू जी, आपके शुक्रिया। आरती जी, आपके भी शुक्रिया। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। विनय जी, आपके शुक्रिया। रीता कश्यप जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद and thank you so so much हमार बहिनी लोग, भैया बाबू लोग। कुलदीप कनौजिया भैया जी, आपके भी शुक्रिया। नीतू बहिनी जी, आपके भी शुक्रिया। बालकेश जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। दीपक कुमार जी, आपके धन्यवाद। आप सब लोगे बहिनी भैया बाबू लोगन के बहुत बहुत शुक्रिया। शमीम शेख जी, आपके शुक्रिया। रुचि जी, आपके भी शुक्रिया। शीला मिश्रा जी, आपके धन्यवाद। सोनू खान जी, आपके भी शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। सानिया कुमारी जी, त बहिनी आपके भी बहुत बहुत शुक्रिया। अजित जी, आपके धन्यवाद। बबली प्रजापति जी, आपके भी शुक्रिया। वंश जी, आपके धन्यवाद। राम कुमार जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोगे, भैया लोगे। तो हाँ हमारे प्यारे प्यारे सब्सक्राइबर एंड व्यूअर लोगे, आप सबके इतने रहा कमेंट वाला नाम जौन हमरे बोल दिया बाटे ने वीडियो में। आप सबसे बहिनी लोग, भैया लोगे बताई दिया चाहिती है, हमरे चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा चाहे, वीडियो के लाइक कर दिया जावा चाहे, और हाँ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किया जावा जाए। आप सब कमेंट करत है, अब बाद का कमेंट पढ़ के हमें बड़ा मजा आवत है, मोटकी के आवे चाहे ना। हे बहिनी लोग, भैया लोग, आप सब यह कहत होबा कि हमरे पढ़े नहीं आवती, भले न पढ़े आवती, अपने कलुआ नतिया से कह दीती बाटे, पढ़ी, पढ़िया हमें सुनाओ कि नहीं रे मोटकी? इनके बात ही ना सुना बहिनी लोग, भैया लोग, बुढ़ाई गई, बुढ़ापन दिमाग ही नहीं काम करत। तो आप सब चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, एक ठो प्यारा प्यारा कमेंट कर दिया जावा जाए, आ वीडियो का शेयर करे बिल्कुल ही ना भुलावा जाए, शेयर कर दिया जावा जाए वीडियो का, ठीक है? और यहाँ बहिनी लोग, भैया लोग, भूल चूक माफ कर दिया जावा जाए, जौन भी हमसे भूल भा बाटे, चूक भा बाटे, गलती भा बाटे ना, माफ कर दिया जावा जाए। अब मुलाकात अगले वीडियो में होई आप सबसे। और यहाँ बहिनी लोग, भैया लोग, अगला वीडियो प्यार बरसाइत बाटे। ठीक है, बाय बाय।